हेलो भइया बहिनी, राम राम। टेढ़ू काका क नमस्ते। कैसे आहो तोरे सब? तो आज देखत हा दुलहिनिन जौनी है, चलती हैं गाना गावे। और परा है बियाह, बियाहे के सीजन आइ गया है, तो तोहरो सबके हियाँ शुरुआत भय कि नाय भय भइया? बियाहे उआहे कार्यक्रम शुरू भवा कि नाय? तो आज हमरे दुलहिनिये लइके आई हैं भइया बन्ना बन्नी गीत। एका खूब ध्यान से सुनत जाया और कमेंट कइके बतावत जाया कैसे लाग, ठीक है ना? तो भइया तैयार रहत जा गीत सुने के ताईं। तो भइया बहिनी राम राम। देखत हा कोहली क दुलहिन आइ गई, तो आज ये कोहली क दुलहिन हमरे गाना गइहैं। और काल हम गाए रहेन, तो अब आज इनके बारी है भइया, इनहू गावे के चाहिए। तो आज ये जौन है बन्ना बन्नी लाई हैं, बियाहे उआहे सीजन शुरू होइ गया है। तो साथ में देखत हा हमार लड़को आवा है, कहिस अम्मा हमहू चलब गाना सुने, हमहू बहुत नीक लागत है, मुन्नी लाल का बहुत गाना मजा आवत सुने में। तो भइया देखा अब हमरे जौन है ये कोहली क दुलहिन गाना गइहैं, सुना जाए, बहुत सुंदर गावत ही ये। तो भइया बहिनी, हमार गोड़ छुई के पाँव लागी सब पंचन का, और हाथ जोड़ के प्रणाम हमार स्वीकार करिहैं। और हम चलते ही एक बहुत ही सुंदर सा प्यारा सा गीत गावे, अगर अच्छा लागे तो लाइक, शेयर और कमेंट जरूर करिहैं। अगर हमरे चैनल पे भइया नया होइहैं तो प्लीज प्लीज सब्सक्राइब जरूर कर दइहैं। और अगर हमरे गौनई में कौनो भी कमी होए भइया तो ओका कमेंट में लिख के बतइहैं। और साथ में जौन है भइया हमरे गलती के क्षमा करिहैं। तो भइया चला गीत हम शुरुआत करते ही। जल्दी करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। जल्दी करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। जल्दी करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। सिरे बन्ने की मौरा सोए, सिरे बन्ने की मौरा सोए, मौरी की करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। मौरी की करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। जल्दी करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। अंग बन्ने की जामा सोहे, अंग बन्ने की जामा सोहे, पटुका की करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। पटुका की करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। जल्दी करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। पैर बन्ने के जूता सोहे, पैर बन्ने के जूता सोहे, मोजा की करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। मोजा की करो तैयारी नौनिया प्यारी, नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है। जल्दी करो तैयारी, तैयारी नौनिया प्यारी, बन्नी के घरे जाना है, बन्नी के घरे जाना है। अरे दुलहिन, गौनई तो बड़ी नीक गायू। आज हम तो पहली बार सुनेन कि कोहली के दुलहिन, पंडिताइन दुलहिन यतनी नीक गौनई गावत है। तोरे सब कबो गौबे ना करतू। अब तो गावे वावे के सिस्टम खतम होइ जात है धीरे धीरे गाँव में। सब बियाहे गौने मुँहे ढिचिक ढिचिक ढचिक ढिचिक ढ्या ढ्या उहे डीजे भइया का आवत उहे चलाए दइहैं। बस होइ ग बियाह उहे। भइया, गाँव आव केहू गनवे बजनवा ना गावत। पहिले गौनई नहीं होत रही, कितनी नीक लागत रही। 3-3, 4-4 घंटा मेहररुए बारात आइ जाए भइया, चिल्लावा करे, गावा करे। और एक एक गारी गावे भइया, हम तुमसे काव बताई भइया, सुनत बनत बता भइया, बतावत ना बनत, एक एक गारी गावत रही। इतनी नीक नीक गौनई रहे भइया, मनई अपने खिसियाइ जात रहे। लेकिन भैया का करे, धीरे धीरे सब जमाना ऐसे बदल जाता है भैया। अब आजकल के बिटिये उटिये गउबे ना करती, न बिटिये गावे, न पतोहे गावे। ये तो ये हमरे कोहली ओहली दुलहिन पुरान हुए भैया, पंडिताइन हमरे पुरान हुए, देखत हा बुढ़ाए जाती हैं। तो भैया ये सब थोड़ बहुत वही गावत ही। तो भैया गौनई हमका बहुत नीक लाग, तोहरे सबका कस लाग जरूर बताओ जाए कमेंट करके। और भैया हम हाथ जोड़ के प्रणाम। अरे दुलहिन, बहुत सुंदर गाना गाए हो। अरे कोहली क दुलहिन, तू तो हमारी एकदम लहराए दिहू गाय के, जैसे ही तलवा लहराता है। बहुत नीक गौनई गायू जानियो। चला काल अपने सब फिर एक गौनई लेके आवा जाए, ठीक है? तब तक चला पंचों से राम राम कइ लीन जाए, फिर अगले वीडियो में मिला जाए। तो पंचों राम राम, गौनई लाग हो तो कमेंट करके जरूर बतावा जाए। तो भैया नमस्कार। तो पंचो, हमरो नमस्कार, कोहली क दुलहिन के नमस्ते, प्रणाम स्वीकार करा जाए। तो फिर मिलब अगले वीडियो में एक नई गौनई के साथ में, तब तक के लिए राम राम।